जय राम, अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत बा। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से बा। आगरा, मकान के छत गिरी, दुई लड़कन के मौत, गर्भवती महिला घायल, एक कमरे में सोवत रहा परिवार। बिजनौर में 5 साल के बच्ची के गुलदार मार डालेन, घर के आंगन से उठाए ले रहा गुलदार। प्रधानमंत्री मोदी पुष्कराल में करिहें संवाद। बनारस में 12 साल बाद गंगा पुष्कर महाकुंभ, साउथ के 21 घाटन पे आज 21 लाख श्रद्धालु करत हैं पूजा। अशरफ के लिफाफा कहाँ बा, एकर खोज तेज होइक बा। अतीक के वकील कहेन वायरल खत फेंका, लेकिन भविष्य में कोर्ट पहुंच सकत है, हमसे कहे रहेन हत्या भई तो खुले नाम। रोहतक में 4 साल के बच्ची की माँ भागी, 1 लाख कैश आभूषण भी साथे लेगे, एक दिन पहले मायके से आए रही, 6 साल पहले भा रही शादी। उत्तर प्रदेश में 2 दिन और बढ़ा बारिश के आसार, जब 30 अप्रैल तक गरज चमक के साथ बारिश की संभावना, आज राहत की उम्मीद। एटीएम बाबा गिरोह मशीन तोड़ चुराए रहन 39 लाख, चोरी के वक्त 1200 सेकंड लंबी बात करे पड़ी गे महंग, चार गिरफ्तार। 5 साल की उम्र में पिता के खोए वाली प्रियांशी यूपी बोर्ड में के टॉपर, मजदूर के बेटवा के पास किताब खरीदे के पैसा नाय रहा, लाए बा दूसर रैंक। शिवपाल के सामने विधायक और नगर अध्यक्ष मंच पे भिड़ गए। सपा महासचिव कहेन अखिलेश के गुंडा बोले वाले खुद गुंडा। असद गुलाम के एनकाउंटर के क्राइम सीन दोबारा दोहराई गए। झांसी के पारीछा पहुंची यूपी एसटीएफ और फॉरेंसिक टीम, दोनों 13 अप्रैल के वहीं मारा गए रहन। भाजपा पूर्व विधायक 52 की उम्र में 12वीं पास, पप्पू भरतौल कहेन छात्र छात्रा हंसत हैं, पूछिए क्या बनोगे तो कहा वकील बनूंगा। झांसी के सेकंड टॉपर पल्लेदार के बेटवा कहानी, माई बकरी बेच के किताब देवायस, घर में टीवी तक ना आए, दोस्त अपने साथ ले आ जात रहा, लिया आवत रहा स्कूल। माफिया कहत हैं जान बख्श दा, ठेला लगाई जी लेब। योगी के बयान, 2017 के पहले पार्टी विशेष से जुड़े लोगन के हाथ में तमंचा होत रहा, अब हालात बदल उठा बा। भाजपा प्रत्याशी पे आचार संहिता के उल्लंघन के एफआईआर, गाजियाबाद में एसीपी बंद कराना आतिशबाजी, कहन हम दूसरे किस्म के अधिकारी हई। मऊ निकाय चुनाव में प्रमुख पार्टियों प्रत्याशियन में घमासान, आरोप प्रत्यारोप के सिलसिला भय तेज, बसपा प्रत्याशी से भास्कर के खास बातचीत। 1275 प्रत्याशियन के नामांकन सही, महापौर पद पर कुल 13 नामांकन ठीक, सपा व आप प्रत्याशी समेत पांच का नामांकन निरस्त। कानपुर से ई खबर है। गाजीपुर में निकाय चुनाव के लेके प्रबुद्ध जनन के बैठक, राज्य मंत्री रविंद्र जायसवाल कहेन तीन नगर पालिका, पांच नगर पंचायत पे होए भाजपा की जीत। इटावा में दूधिया रोशनी में क्रिकेट टूर्नामेंट के शानदार आगाज, पहले दिन खेले गए पांच match, man of the match रहे बढ़िया टीम के शादाब। आम आदमी पार्टी सांसद संजय सिंह के प्रतिष्ठा दांव पे, गृह जनपद में वोटर तक दिल्ली मॉडल नाय पहुंचाए पाएन प्रत्याशी, 2017 में जब्त भा रही जमानत। सुल्तानपुर में दोबारा आम आदमी पार्टी के प्रत्याशी उतारे हैं संजय सिंह। 104 कैदी यूपी बोर्ड परीक्षा पास, केहन हत्या के केस में नैनी सेंट्रल जेल में बंद आरोपी किहन टॉप, 127 कैदी देहे रहन एग्जाम। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। आपन और अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।